अखिलेशवा? हाँ। ई का बताओ करे? खूना गए। का? खूना गए। अरे के खूनिस है? का बताइए? के खूनिस है? हमार मेहररुआ। कहाँ बिना खूनी ही? लइके बतलात रहे। का भा? लइके बतलात रहे। अरे ससुर नाती, तोहका तो जौन थोर थार उज्जर करे, हम मारे होते न एकदम उज्जर होइ जात साले नहीं के। हो लगन लगी गर्मी, हो लगन लगी घाम, चला दुपहरिया में करा आराम, चला दुपहरिया में करा आराम। अरे माई रे दादा। आई। का बा, जुआँ काटत गया का तोहरे? नाहीं, तोहरे दीदी बोलियानी है, नहीं यहाँ काटत यहाँ। अरे मोड़ खजुआवत आउ, बिना पूछत ही गुस्सात काहे यहाँ? गुस्सात काहे? साइकिलिया गिर गया मुड़वा हमरे। तू तो बराबर में कतो ना खड़ी कइले, एक हियाँ लइके आया, ऊँचे खाड़े खड़ी करे, गिरे हइये। तो का घामो में जाए कमो करी का? अरे तो संझा सुबह में कइले होता जरूरी है, दुपहरिया में साइकिल तू बनावा। हाँ, कतो आवा जाए हो तो फिर पता चले। अच्छा, सब बात छोड़ा, कहत ही। हाँ। हमका 10,000 रुपया दे दे। का करबू 10,000 रुपया? शॉपिंग करे का है। ओहो, तोका 10,000 रुपया चाही। आजा बाबा, 10,000 में बिटिया बेटवा के बियाह कइ देत रहेन। इनका चली यहाँ मोटका नहीं की शॉपिंग करे 10,000 रुपया लेके। हाँ, तो पहिले इतना महंगाई ना रही, बियाह कइ लेत रहेन 10,000 में, महंगाई तो अब होइ गया है। हाँ, तो मुँहनो बंदो कह रहा है अपन, ठीक है अब। अरे तो का करबे, महंगाई होइ गया, जहाँ जरूरत पड़े देबे ना का हमका पैसा तू? तोका कौन कमवा है 10,000 के? जौन हमरे भौजी के बटौना भा बाटे ना, उहे बनवाउब कुछ। अच्छा, काहे मतलब वो सब कुछ बनवाइए ना, का खाए पिए के तू ठेका ले बैठी है? अरे खाना पीना के बात ना करत ही हम। तो? अरे कुछ चीन हून होका बनवउबे। चीन चली यहाँ दे। दूसरे का अथी चोरा चोरा खुद लेके चलिया तू आ जाती है, चीन दे तू। फालतू बोला ना करा भाई, एक दाई वो बैगी में आई गरन, वो अनजाने में आई गरन मेकअप की, ठीक है कि नहीं? ए, मेरे पैसे से ना, जा, जहाँ से अपन कहे बनवा ले, ठीक है कि नहीं? तोहार जेबिये जब झरियावत रहे ना, तबे ठीक रहत रहन, जब रोज हेरात रहन पैसा, वो हमका फिर करे के पड़े। हाँ, तो जब जेबी में गर्दा रहत रहा, झरियावत रहू, अब गर्दा ना रहत, का झरियाबू? चला फिर रहे गर्दा, अब बचे तोहरे जेबी में, डेरा जिन। ठीक से बेटवा, नान बून सब मिल जाए, हैं? हाँ बाबू। कहती बाबू। का बेटवा? हमार बियाह कब करबे? अरे ससुर नाती, हम कहती पढ़ लिख ले, बियाहवा होए, काहे बिना हलबुलान आ बहुत तू। बाबू, लेकिन अपने गाँव के भलाई तो ना पढ़े यहाँ, उनका बियाह होइ गए ही। फिर वह बात करे थे, हम कहती भलाई ना पढ़े, उनके मेहररुओ तन पढ़िया है। और कंचित बेटवा जानता है? हाँ। पढ़े लिखे रहबे ना, बढ़िया पढ़ी लिखी मेहरारू पउबे तू खुदे। बाबू, पढ़ी लिखी मेहरारू लेबे तो घरे में रहू न दे, तोरे छाती चढ़ के तांडव करे। वैसे अपने मन के रही है। अरे बाबू, पढ़ी लिखी मेहरारू लाए रहे, बस होशियार न रहे तो उसी लड़े खूब। कैसे लड़ी है? हमरे माँ लड़े पइहे हुए, बता, बता तू। फिर बाद में अपने कहबे, जब से पतोहिया बेटवा तू बदल गया। अच्छा, शांत रहा बस तू, उ सब हमार काम आटे। जल्दी जल्दी बिल ले। कहो भाईवा, केउ है हो? का अब्दुल चाचा, कैसन चले? अरे, कहत ही भैंस वैंस बिकाऊ है? आप ऐसे चला जा। काहे कहो? यार, चाचा, हमार तोहार पटी न पाए। अरे, कैसे बात करता है यार, पहले भैंसिया दिखावा, कैसे ना पटे? अरे यार, कै दाँव देखबे भैंसिया तू? अरे, अब देखी तनिक दाना उना खवाए होबा, का पता चिकनान होए। चल आवा देख ले। जा आवा देख ले। मारे यार, एकदम भैंसिया आप तोड़ ही डाया तू। तोड़ ना घंटा दे, अब्दुल चाचा, फालतू बात ना कर, हम बता देते ही। अरे जब देखे रहे यार तो तनी ई सब एकदम भरा रहन दे, सब पचक पुचक गया यार। अरे तो यार गर्मी है। बात सही कहत ह। चला फिर वह जौन कहे रहे हम 500 और बढ़ाए देते हैं। कह दे अब्दुल चाचा, फिर अपनी पोरा वाली बात हमसे ना करा करा। हम बताए रहे ना, अगर भैंस देखे को तो ले करा, ले रहा तो देखा करा मतलब। हाँ, समझत है, लेकिन एक देखा बारो झर गया है यार ऊपरक। अरे यार, तो का तोका लइया के का चोटी बांधे का है का? अरे चोटी नाई बांधे के, अब जेका देबे तनिक देखे में ठीक ठाक रहा तो पैसो हमहू के मिल जात 1000-500, और बहुत ज्यादा थोड़ी बाढ़े हमारे। कुछ ना, 45,000 से कम ना हो, जौन काहे साफ बता देते ही, समझे कि ना? अच्छा चला, ना तोहाय ना हमाय, रुपया देब 38,000। घंटा लेब 38,000, ठीक है ना? 45,000 से कम ना होई। दूधवा तो देत है यार, दिन में हम चार दाँव का गोबरो हगत है। अरे तो यार, गोबरा से हमसे का मतलब है? है, हाँ, बता, बता, ऊपरी बना, बना, चाहे जैसे खाना बनावा, गैस के फायदा ना होए। देखा, ए, करत का मारा है? बहिं, सोझिया ही जाबू बहिं। मरकही हुआ है काई? तो सारा नखरा बहिं हम उतार देब। देखत यह मनई खड़ा है तो चली आवत यह। चुप। हाँ, बोला, का कहा था? वह बताए तो 38,000। ना पड़े फिर, जा। अच्छा, चला, 40 लइ ल्या। अरे, सोचा जिन यार, जानता है, अब गर्मी के सीजन, यहाँ लइ जाए के बान्हब, हमहू दू चार दिन खवाउब, तो जाए कहूँ निकाल पाउब इनका। चलो, ठीक है। हाँ, पैसा ले यार, दहिने हाथे खटाक से। लेकिन जे केहू मिले ना, हाँ। बताए दे, 10,000 में खरीदे है। 10,000 में चला, हमका का बताए देबे। ला, एका पकड़ा, एका पकड़ा। केतना है ई? अबहीं 35 है, 5,000 वाला ले। कब देबे ऊ? अरे, अब जा त अबहीं एका लादा आउ तो दे देबे यार। मतलब अब एका लऊ न जाबे? न, तुरंत न जाए, बस जान ले हियाँ जात ही और गाड़ी लेके आउ, लाद ले जाए। चला ठीक है। हाँ। कितना बता, 10,000 बताओ क्या है? हाँ। चला ठीक है। बाबू। हाँ बेटवा। कहा थी तुहूँ बचपन में चोरी करत रहा होबे ना? भाग ससुर नाती, मतलब हम बहरे चोरी ना करत रहे हैं। तो? अपने बाप जेबी से पैसा निकाल लेत रहे बस। कहा थी बाबू? हाँ। तोहरे जेबी से जौन पैसा चोरी होत ना, हाँ। हमहिन चोराई। ससुर के नाती है, सहूर सिखतिया तू। तुहूँ चोरावत रहा है। मारब साले, जौन था भाई, दुरुस्त होइ जाबे। अपना चोरावत रहे, नहीं तो हमका मारत है। मारत है, बहुत नीक सहूर सिखतिया तू। बाबुल का घर छोड़ के बेटी पिया के घर चली, के कैसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है, मिलन है जुदाई है। ए दुलहिन, दुलहिन। का हो बाबू? अरे तई एक भेली गुड़ लेत आवा, एक लोटा पानी, पियास लाग है, पीबे। ठीक है बाबू, लावत ही। पानी सानी पी ले, आराम के लिए 1 घंटा, बस एक सिक्का के बाली और उठा ली, बस। बाबू। हाँ बेटवा। भैंसी के पीछे तू खूब परेशान होत रहा ना? अरे बेटवा, जब जियाए है परेशान हो भैया। बतावा, ओका छोड़ा, बान्हा, चरावे जा, गोबर फेंके जा, कोयर बाला, पानी पियावा। दुनिया काम रहत है हमरे पीछे, जान ले। अब भैंसी के पीछे चार बात हमहू बोलत रहा है। हाँ, बोलत रहबे भाई। लेकिन बाबू, तोहार टेंशन सब खतम कर दीन। अब तोका भैंसी के पीछे कोनो काम करे जरूरत ना रह गया। अरे बेटो, नौकर रख दा का? हाँ। हाँ। भैंसिया बाबू बेच दीन। वाह बेटवा, वाह, मारे हमार नाम रोशन कर देहा। अरे बाबू, भैंसी के पीछे इतना परेशान होत रहे, बतावा, हमसे देखा ना जात रहा है। अरे बेटवा के फर्ज है कि बाप परेशान होगा, तो ओकर हल करे की। चला ठीक है बेटवा, तई पिठिया लाओ, शाबाशी दे दे। अरे दादा, ए दाई, आ ये राम हो। अरे, ई का करे बाबू? तोहका सारे जौन कर दिया, सब पता है हमका साले। मारे नाश कर दा भैंस। का भा बाबू? अरे बेटवा, देखा ससुर का, जौन भैंस लाई बान्हे रहे खूंटा, बेच डाई साला ई। कहो? हाँ, बेच देन। वह हाल है, खाए कुछ नहीं, नहाए तड़के बता, भैंस बेच देने। आ का हो गया पैसो का? पैसवा हमरे ससुरारी में कहवत है ना, सराजी के बेटवा भा है, तो सामान खरीदे भी ना देहे ही। देख ले बेटवा, इनके सराजी के बेटवा भा है, तो वह भैंस बेच के निकासन करे, सामान खरीदे ससुरे। आ दुलहिन इनका संभाल ना सकतू, बहरे ना भेज सकतू। कहे तो बाबू कहाँ जात हन बहरे कमाए? अरे तो हमरे कमावे पास करिए, मैं तो डाइन भैंस मारेन। हमका पैसवा चाहत रहन, हम ओका ना जानित कहाँ से चाही बस। अरे ले आइए रखावा घर दुआर सब जनी। बाबू, अच्छा काम ना करे का हम? ओका सारे भाई डंडा और मारी बजर दे साले, बीसन डबका मारी तबही हम। ले आई का बाबू डंडो? तू फालतू जिन बोल्या, जले पे नमक छिड़कत है साले। ला बाबू पनिया। का पानी पी, पेट तो भर गया वैसे न माए। अरे पनिया पी लेना, इतना तेज चिल्लाता, गटैया सुखाई जाए तोहार। गटैया सुखाई जाए। अरे ले जा घर और घर दुआर का लीप दे हमार सब। हाँ, तो पक्का घर है तो का लीप देब, जाना माटी गोबरी लगाओ का लीप दे हमें मैं। ओका साले के, अबे कानून आवत है दुनिया भरे का। जैसे रहरी पेड़ आ झुराई जाए, सार एकदम खर्रा हो जाए, जैसे तू आ बुढ़ा एकदम खर्रा हो जाता। मरबे सारे हमका सरगल पठाई देबे घरे से, यो जान लिया तू। बतावा यार बाबू, भैंस जिया रहे, दूध माठा खाए, तू बेच दे है। घंटा बतावा ता, 2 साल से का बजे एको बच्चा नहीं कर दिया है, दूध माठा खा गया। देखा सारे का बोलता है का? मेहनत मजदूरी बेटवा कई के हम कौनो जतन लायक बांधे 70-75 हजार के। एकरे सारे के दिमाग में पत्थर पड़ गया है। कितने के बेचन बाबू, वह पूछ ले। कितने के बेचे बताओ? 10,000। देखा सारे के मारी साले, ला बेटवा डंडा बताई का सारे का। 10,000 के? ला डबका बताई पानी सानी भाड़ मगा। अरे रुका रहा, दुकान क्या हुआ डबका से? डबका सारे, अरे दिमाग, भाग सारे एक बार। छोड़, भाग जा घरे में। 20,000 बेचे ही। अब का देखा बा? साले का, अब लाइन पावत है नहीं। बाबू खुदे खरीद रहे हैं 60-70 हजार, तू 20,000 कैसे बेच देबे? अरे तो कहिस का अवधि 15,000 दाम चढ़ा रहे, तो हम 20,000 बढ़ के लीन है। 20,000 बढ़ के लेहे बाट, मतलब हमारा सीना चौड़ा कर दिया साले, हमारे घर निकल जा बस। इनका दुल्हन भेज दू, भाग जा बाहर सीधा हमारे घर से। ए, हमका लगा बाबू झूठ बोलता है, और बेचे हैं महंग। और कहाँ बेचे? फालतू ना बोला, ठीक है? कान के यहाँ और बेचे कह के। आ एक आँख जिन दिखाए, बता देता ही तू। का आँख ने दिखाई, का पिछवाड़ा दिखाई इनका? देखा बाबू, उल्टा सीधा बोलत रहत है। अब ऐसे कहा था, जब आँख याद का करी, आँखिया मून लेई। जा बच्चा, जब तक है तब तक खा लेबे ना, एक दिन जानता है एक कौर खातिर तरस जाबे घरे में। जा ससुर के नाती। का दे बेटवा? का हो बाबू? चला जा घरे से तीन चार ठो झाड़ लेता बा, खेते के जितना भूसा है घरे उठा ले चला जाए। बाबू, लेकिन हम तो हुआँ भूसा बेच दी। का साले काहे भूसा बेच देते? बाबू, जब भैंसिया बेच दी है, भूसवा कहाँ डलते हैं, मेरे बेच दी हम तो। ससुर नाती, वो साले वैसे है, वो साला वैसे है। हम भैंसिया फिर से लाए खरीद के। अरे, तो खरीद ले, का करी है ना, ले पैसवा। अरे ससुर के नाती, पैसवा चाटिए का हम? चढ़ते ना। ससुर के नाती। कोई भाई करा? का बा? 2000 रुपये दे दे हमको। का करबे 2000 हो? जूता लेके है, कपड़ा लेके है। कहाँ है यार, तोरे भौजी के दे दीने यार, सब उठाए दी वही। वैसे भगीरथ, तोका एक बात कही। का? बिगड़बे त ना? केथा बिगड़ बतौबिया? तू एकदम झंड बाटे। का फालतू बकवास करता तू? फालतू बकवास ना करती, और तो और एकदम खतम है तू। केथा खतम है बे? यहाँ देखा था सब शादी के बाद गर्लफ्रेंड रहती और तोहरे एको हइये ना आए हैं। का भा? के कहा था हमरे गर्लफ्रेंड नहीं है? हम कहा था ही। अबे हमरे दू दू गर्लफ्रेंड है, ठीक है कि ना? कहो आज तक तो जनवाया नहीं यार। हाँ, अरे तो यार जिंदगी में घरे रहा ही क्या है तो जनवावा ना जात गुरु, ये सब बात, ये सब प्राइवेट है, समझे ना? अच्छा, तो पैसो ना देबे फिर? नाही, कहे हम तोका दे बतावत है, दू दू गर्लफ्रेंड है, समझे ना? चला ठीक है। शाम निकले तो वह बातचीत होत है। भौजी। का भैया? अच्छा, का भैगरा के उस बतलात हन का? नाही भैया, वो इस तरह ना बाटेन। तोका विश्वास है? हाँ, हमका विश्वास है उनके ऊपर भैया, मोबाइल सारा दिन हमरे लगे पड़ी रहत है। अच्छा, आना लखी रिकॉर्डिंग सुना फिर। एकदम खतम है तू। कितना खतम है बे? यहाँ देखा था, सबके शादी के बाद गर्लफ्रेंड रहती और तोरे एको हइये ना है। का भा? के कहा था हमरे गर्लफ्रेंड नहीं है? हम कहा था ही। अबे हमरे दू दू गर्लफ्रेंड नहीं है, ठीक है कि नहीं? कहो आज तक जनवाया नहीं यार। हाँ, अरे तो यार, जिंदगी में घरे रहा ही क्या है, तो जनवावा ना जात गुरु, ये सब बात, ये सब प्राइवेट है, समझे ना? अच्छा, सुनती है? सुनत ही, रुको ते, कहाँ बाटे इनका हम बताई थे, इनका दिमाग खराब भा है। ई बताओ, तू केहू से बतलात है का? नाही तो। आज हम सपने में देखे रहे, तू कौनो मेहरारू से बतलात रहा। अरे सपने तो महू देखे है, तू कल्लू हलवाई से बतलात रहू हो। तू ना हमरे ऊपर झूठा इल्जाम ना लगावा करा, ठीक है कि नहीं? इल्जाम तू लगावत है, कान के जी हम बतलाते हैं, पगलो नहीं कि तू फालतू शक करती है। हम इल्जाम ना लगावत है, सबूत हमरे हाथे लगा है, तबे कहत है, ठीक है कि नहीं? कौन सबूत लाग गा? बड़ी सीआईडी की माई होई, यहू सबूत लाग गा तोरे। रुका, तोका हम सबूत देत ही। बहुत विश्वास करे रहे तोहरे ऊपर, तू हमरे साथे विश्वासघात करे, बहुत बड़ा, इहो जान ले। कौन घात करे? कौन सबूत लाग गा? दिखावा। हाँ, रुका, देखावत ही। भैया, हियाँ आवा तनी जल्दी तो। केथा बिना उनका बुलावत है? अरे, आवे दे, आवे दे, बताओ ती केथा बिना बुलावत ही। आवत हाँ। का बा? ये तो भैया कहत हम केहू से बतलावे ना करत, इनका सबूत सुनाई देता। अरे अपने तो कहत रहा दू दू ठौरे से बतलाई थी। कहाँ बतलाई? के कहत रहा है? के कहत रहा, रुका। हाँ, हाँ, सुनावा। और एकदम खतम है तू। कितना खतम है बे? ये देखा था, सबके शादी के बाद गर्लफ्रेंड रहती और तोरे एको हइये ना है। ई आवाज में हइये ना बाटे। केकर आवाज आई? अबे हमरे दू दू गर्लफ्रेंड नहीं है, ठीक है कि नहीं? ई आवाज तो डबिंग करी है, हमार हइये ना आवाज ये। अच्छा, डबिंग की नहीं, हुआ एक खिना दू दू ठिया हाँ। ई बतावा, तू घरे के अंदर प्यार से चलबे कि जबरदस्ती लेके चली? तो हेमा जबरदस्ती वाली कौन बात क्या? हाँ, हम प्यार से चला चलते हैं ना, चला। चला। छोड़ दे, हमका कहा सही ना करे इतना। आई, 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 आई। बिना गलती का तोहका हम सजा देत ही ना। अरे कहा था छोड़ दे, झूठ बोलता सभी बात है। और दो गर्लफ्रेंड धइले, चार ठे होइ जाए। आई। पड़ा रहा तू ऐसे, पड़ा रहा यहीं। लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो। कहा दे छोड़ दे, हाय। छोड़ब ना। अरे, बहुत ज्यादा बढ़ गया है तू आज। मार दे, गोड़ा टूट जाती है सब। टूटत हाथों गोड़ा टूट जाए तब ना जाबे तू, जाबे मिले, बतलाए जाबे ना। अखिलेशवा? हाँ? ई का बताओ करे? खूना गए। का? खूना गए। अरे के खूनिस है? का बताइए? के खूनिस है? हमार मेहररुआ। कहाँ बिना खूनी ही? लइके बतलात रहे। का भा? लइके बतलात रहे। अरे ससुर नाती, तोहका तो जौन थोड़ थाड़ उज्जर करे, हम मारे होते एकदम उज्जर होइ गया तो साले नहीं के। लड़की से बतलात रहू ससुर, तोहका सारे और खूनी होते तो हमार छाती जुड़ा के होता ससुर नाती। मारब साले भाई, और साले तोहका हम। चला घर बताइए भाई, आवत आई हम लौट के। घबरा जिन।